घास बाँस कुल सारन के एकरे मौसी के लील गा ले जाए, कहे कि कुल उठाए ले चला घरे। जब यहाँ से कुल उठाए ले जइहें तब समझ में आए। मड़ई वहाँ गिर गया है, कहे थून काटा जबरवार ओके उठाए ले। आवत आवत लेकिन एकदम का हालत खराब हो गया। ए बुढ़ऊ, ए बुढ़ऊ, ए पी के दादा। हाँ भैया। यहाँ आवा। माल एक नंबर है, ई तो कितना ओकर मस्त आमे के पेड़ बा यहाँ। बहुत एक नंबर। अगर यहाँ खटिया बिछाए के सुतई के होए, तब तो मजा ही आई जाए ठंडा ठंडा हवा में। तो कौनो दिक्कत थोड़ी नहीं, अपना ही समझा, यहाँ लियाए के खटिया डाल के सुततू न, का दिक्कत है? एक काम करा बुढ़ऊ, हाँ? बैठा पहले, तोसे कुछ जरूरी बात करे के बा। जरूरी? बैठा, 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 काहे ना? एकदम जानत हो, ई अपना ही आम समझा ना, यहाँ कौनो रोकथाम थोड़ी ना, बल्कि कही दा, भाई, हमार मड़ैया गिर गया, तख्तवा नहीं, तो उहे तख्तवा निकाल के यही धई दई, तुहू सुता, हमहू सुती, कौन दिक्कत है? आए के केउ भी सुता आराम से। कैसन तुहू सुता, हमहू सुती? मतलब जैसे ये तख्तवा पड़ा रहे, केउ भी सुत सकत है ना, ई कहे के मतलब है। वैसे देखा, हम एक ही बात कही तोसे, हम यहाँ तोसे बकवास ना करे आए हैं, कुछ जरूरी काम से आए हैं। हाँ बतावा, वैसे खाली है हम, कौनो बात ना है। खाली है? हाँ, हाँ, हाँ। वैसे ही बताओ, तोहरे घरे में और केउ ना आए बा का? मतलब? जैसे तू अकेले जब देखी तो जहाँ रहा था अकेले रहा था, तोहरे घरे में और केउ ना आए बा? नहीं है, घरे घरे से इतना मतलब ना रखी थे हम, जनते ही हो, कुल अलगे हैं, दूर दूर हैं, सबकर घर बन गया हो, आपन लेके रहा है, कौनो हमसे मतलब थोड़ी ना हो। हाँ, सही कहा। तो जब वो सबे मतलब ना रखते हैं, तो तू का करे रखबा? वैसे तू का करे आऊ, बतावा? आए हैं, कुछ जरूरी काम से आए हैं। हमार दीदी भेजे से। केथा बिना? दीदी भेजे से तोहके देई बदे। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। देई बिना? हमार दीदी तोहके देई बदे बोलाए से। हमार दीदी। हे भगवान, ई तो हमार इतना दिन के मनोकामना पूरा होए लागत। आय? सही कहत हो ना, झूठ तो ना बोलत हो? मतलब हम तोहके झूठी देखात हई? नहीं, नहीं, नहीं। तोहार कसम, हमार दीदी तोहके देई बदे बोलाए बा। अरे हमहू ले बिना केतना दिन से सरवा को घूमी थे हम। तब काहे के पहिले नाई कहा? हाँ? तब पहिले काहे के नाई कहा? हमहू सरवा पागल रहे, कहि देइ के चाहत रहे ना। देखा, अब हमार दीदी देई बिना तोहके ऐसे तैयार होई गई कि तू बेचारो हमार बुढ़ऊ होई के एहार ओहार, एहार ओहार घूमत रहा, गाँव के चक्कर लगावत रहे, त हमार दीदी देख के तोहरे ऊपर तरस खाई गई और कहे, "बुढ़ऊ बेचारो हमेशा इधर उधर घूमत रहत हन ना, त ऐसे बढ़िया जाए द ना कतौ पावत हन, हमार पड़ा बा, हम ही दे देती उनके।" हाँ, वैसे बताई ना, तोहार दीदी और तू दोनों जने सुंदर हो, जान तू, बात ही हो गई ना। ऊ तो हमने बचपने से सुंदर है, काहे कि हमार माई सुंदर रही ना। हाँ, हमार माई जैसे सुंदर रही, और जेकर माई सुंदर रही, ओकर बिटिया ना सुंदर रही। बियाहे में हम गए रहे, देखे रहे, और जान तू, हम ना बहुत फेरा तोहरे घरे लगावत रहे। वैसे एक बात कही। बोला। तोहरे दीदिया के और मतलब ना, दीदिया ले ना आए, हम तोहरा फेरा में रहत रहे, तुहू अगर दे देतू तो। बात एक्कई भवा, तू हमार ला चाहे हमरे दीदी ला, दुन्नु जने का एक्कई बा है। दुनो जने दे सकत हूँ। काहे ना दे देई? इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक। मैं कहा थी, अगर तुमके ले के होए, त चल दिहा अबहिये, दुपहरिया में सही रहे, काहे के कि जेसस संझा होए ना, ओसस दुआरे ग्राहक आई जात है। मतलब तोहार दीदी कही ने तोहसे कहा जा बोला के लियावा देब हमन ने? हाँ, हमार दीदिये भेजस तबे त हम आए हैं ना। देखा था, इतना बीमार है, इतना खांसी, इतना सर्दी आवता, लेकिन तबो धूपे में दौड़त दौड़त आए, खाली बुढ़ऊ तोहरे नाते कि हमार दीदी भेजस ना। एक काम करा, तोहे ना हम पैसा दे देब, तू दवाई ले लू ना। ठीक है? का करे? पैसा भी अभी लेवे, यही तो पैसा तो देबे करी ही। हाँ, हाँ, चला ठीक बा, है। हाँ, मतलब ना, तब तोहार, मतलब तोहरे दीदी का आज ले लेते, तोहार बिहान ले ले। काल कहाँ ले पइबा? अब उनकर ला चाहे हमार ला, दुन्नु जने के एक्कई बा, त एक्कई दिना लेला, आजे ले लेना। हाँ, कोशिश करब, भले से बूढ़ा नहीं, लेकिन कोशिश करब आजे लेके ना। तब एक काम करो, चला जल्दी। हाँ? चला। चले? हाँ, चला। हमें लागत तोहरे दीदी, मतलब जैसे तोहार दीदी दे बिना बहुत एकदम तैयार है, वैसे तू हूँ ना। अरे तू चला, फिर ओकरे बाद। हाँ, चला। तोहरा ले ले, तोहरे दीदियों का आजे ले ना। चले के ले, हाँ, हाँ, हाँ। अरे उही के ले। हाँ, हाँ, आवा ले। आय? हवा हमार दीदी सूती बा, जाए के ला। हाँ, और हम अबे मड़ई में से कुछ काम बहाई आवत है। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। अरे राजा, एकदम मस्त, एकदम सूती है, एक नंबर। इतना दिन से हम फेरा डालत रहे, सरवन नहीं नाई पावत रहे। आज मौका मिला है, चल चख ले, एक एक घंटा बात करके लेबै दोनों जने। यही चुम्मा माई से स्टार्ट करब। अरे बाप रे, इतना दिन से हम कोशिश करते लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? कैसन मारत हो? ई तू का करत है यहाँ? ये तू हमरे ऊपर कैसे चढ़ा रहा? ई तोरे मुँहे मुँह सटावत रहन दीदी। तोरे मुँह सटावत रहा? आय, तोरे मुँह सटावत रहा? और तू ऊपर का करत हा? अरे ऊपर का करत हा? अरे तू ही तो कहू चला हमार दीदी सुती है, ला हम आवत है ना। हाँ, तो ले भी तो कह रहे थे, जैसे लगा उससे चावल जो मांगा तो ले लगवा। नहीं, आराम से ले बच्चा, हम गलती कर दिए, आराम से चला। अब एक काम करा ना। ले भी तो पहले मोल भाव करा, ओके बातचीत करा, तय तमान कर, तब लेवा कपड़े मने दस साग बार ले ले। हाँ, सही बात, गलती, हम गलती करे सर। तोहे केहू देत नाई। नहीं, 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 अच्छा, अब बैठा आराम से, आराम से, अब और तोहर ऊपर ई कहा ना, तोहर ऊपर खाली तरस खाए बोलाए है। रोज मैं घरे आवत जात रहा, रोज लखत रहा, वैसे ना तो हमके जाए दे। नहीं। बुढ़ऊ है ना, आस पड़ोस के हाथ दे दे इनके। हम जल्दी आएंगे, चला, अच्छा, नहीं, अब मोल भाव कई और आराम तू आज कैसे हमरे ऊपर चढ़त रहा है, पहली बात ही बतावा। उहे ले बिना आए रहे ना, चला, अच्छा, आराम से, अब बतियाई तब तो ले बिदा आए तो हमरे ऊपर चढ़ के लेबा? नहीं, नहीं, आराम से, अब तू जब कहबू तब लेब ना। बतावा, अच्छा, कैसे ले ठीक रहे? अब उ तोहार मर्जी हो ना, तू चाहे जौन मन का तवन लेके आवा, अपन भाड़ू के लेके जा, पहले मोल भाव करबा तब ना, जब पटे हमें देब न, ना देबै। हाँ, तो अरे का फंसाता? खिलवा फंसाता। अच्छा, ई बतावा, कैसे देबू बतावा? कै रुपया देइ के पड़े? जौने हिसाब से चलत हउ दुनिया में, वही हिसाब से ले ले। का जनता ना कैसे चलत है, कैसे ना? त तू ही बता दे, कै रुपया लेबू? रह जा। के रुपया उ का बताए? जौने हिसाब दुनिया में चलत का केहू गा होबा, तू लेहे ना होबा, जौने हिसाब से जेकर लेहे होबा, वही हिसाब से। नहीं, अबहीं तक ना लेहे ना, पैसा दे केहू के ना लेहे रहे ना, तू ही दोनों जने पहली बार है। सब तोहके फ्री में दे देता है। मतलब लेहे ना रहे ना केहू के, जानते हो। हाँ, तो उतना केहू देबो ना करत ना। हाँ। सबके खुदई भैंस गोरू रखे हो, अपन का करू? ओइसे का करे रखे भाई, भाई उन्हन के खियावे पियावे के खुद ही बा है। वैसे कुल मिलाए के दीदी 5-6 हजार के तो होबे करे ना। अब मोल भाव पहले करे ना, कौरे हिसाब से नहीं। 5-6 हजार के? उहे जो ले जाई है। हाँ, 5-6 हजार, कौनो बात ना, दोनों जने के ना। अब उनकर ला चाहे हमार ला, बात एक ही पड़ा ना, दोनों 6-7 हजार। हाँ, हाँ, दोनों जने के 6-7 हजार दे दे भाई। हाँ, हाँ, ठीक। अच्छा। हाँ, तो चला ठीक है, वो तब लिया वाला पते, ओकर बाद अपन पैसवा निकाला और अपने घरे फोन लगाए के कह दे अपने पतोहियन उतोहियन से कि झिल्ली लेके आवे। आइए ले आवे। लेकिन हमें विश्वास ना हो, तू सब देबू कि ना? अब तू जाना था, हम जब कुल उथुआ कई करवाई ना आए, अब ना हमरे भाई इस ना चला, अच्छा, अच्छा, कुल खत्म करा, चला हम पैसा दे देबे, चला तब दे, चला। हाँ, द पैसा, चला। पैसा चला, देत है ना, चला। अंदरवा चलबू, घरवा तब न देबे। तो पहले जा, घरवा में का करे जाबे? हाँ। घरे में का करे? खेते चलबा, घरे में चलबा? नाही, खेते मैदाने में सब देखे ना। जब खेतवा में, खेतवा में चला, हम घरे में ना भर धरे है। जब हमें बेचे के रहत, का करे घरे में धरा? हाँ। का भर के धरे ना देखे? खेतवा में पड़ा बा है। हाँ, जब से गेहूं का दमान है, हमने भूसा उठाए के रखबा नाई करे, वही खेतवा में पड़ा बा। हमके केहू ले त अपन दे दे भाई, का करे रख के? भैंस गोरू ना होता। का भरे के पड़े? उहे भूसवा। मतलब भूसा दे बिना बोलाओ का? हाँ। मेरे साथ अन्याय हुआ है। तू कुछ और समझत रहा का? तू तो कहू कि चला हमरे भैंस गोरू हमरे ना ह, हम कहे जेके ले खोए, मोल भाव कई काहे के ले ले, त हमरे ई दिमाग में आए कि बुढ़ऊ रोज आए, आए फेरा डालत रहे, रोज लखत रहन। उनके कतौ नाई मिले त उन्हें दे दे। त ले को तो के ले ले, मोल भाव का हम कह तो के। और सोचे कुछ, हम ना लेके भूसा, हम तो और कुछ का सोच रहा? और कुछ का सोचा है? और कुछ का सोचा है? केहू हमरे दीदी के लैला, हमरा लैला तो हम ले के ना आए ना। हाँ, तो भूसवा जैसे लेके रहा, भूसा लेके रहा। ओए, हाँ, उल्टा सीधा, उल्टा सीधा सोचा था। तब भैया कैमरे ऊपर चढ़त रहे का? हाँ, तब आए, मार दीदी तैया। तब भैया ऊपर चढ़त रहा, ऊपर चढ़त तब भैया। अरे, काहे तू है? पहले रुक जा। तू ही तो बोलाऊ है ना, चला हमरे बोलाए। के। हाँ? तो हम उहे के भूसवा हमार दुनो जने के एक्कई बना, उनका लग गया ना। बताओ तो वही काहे तब ना कहू कि भूसा लइके है? बात तो सही है। हाँ? ई कहे रहा मतलब भूसा नाहीं कह रहे, और कुछ तो नाहीं कह रहे, और कुछ तो, जवन तू सोचा था, उहू के नाम नाहीं ले रहे। तू गलत बोला था, उ का कही जात है, समझू? आई हो तू, एन्ने पहिले नहीं समझावा, ये हमें कहीं ना एक हमके का समझाई ही? तोहार गंदी नीयत, गंदी सोच खुदिये ही बा है। कहे रही कि हमें का देख बा? आज जौन तू सोच लिहा, ऊपर आ, आज मर गिरा था का? आय का, ऊपर आ, मार दीदी इनके तैया। छिले पर का जाए ना। ना तब इनके अपने दुआरे के रस्सिया बांध के पकड़े रहू इनके तैया। पहले तू बताइबे ना करू, हम एक भूसा दे के, तू तो कहू दे के, एक नाते हम चला आए हैं। देखो का देखो, का देखो। जवन सोचा हुआ, अब भाग गा, हाथी जो रस्सी आने ना, अब तक लेके होता है रस्सी भाग गा, सही हो। एको रस्सी उतना है अपने घरे में, बाकी एको रस्सी रहे। कहाँ से रहे? जो तोसे बच्चे तब ना तोके खुद ही बांधे खोत है। जैसे कि रस्सिया हम खाई ले जाइत है। भैंस गोरू जहाँ जेकर जाए तू ही दे देबू, आए के मंगनी मांगे तो ओके फिर लेबे न करबू। हाँ, तो जे लइके चला गवा तो ओकरे दुआरे फिर जाई मांगे उसी हम। ओकरे याद रहत खुद ये पहुँचाई जाए एक दिन। अगर कौनो लवंडा आ जाए तोके मांग लेही ना, तोके पहुँचाए के बाद कबहूँ वापस न ले जाए, कबहूँ एकदम जिंदगी में। एका समझ लो। हम तो चाहते ही कि तू हमके पहुँचाई दे। का? तू पहुँचा कुछ नहीं, ऐसे कैसे पहुँचाई देबू कौनो किहाँ? तोहार ना सही बात है, एकदम पागल है, बकचोद रहे। और अच्छा ही बताओ, ते बुढ़ऊ का कहे रहे, का के लिए कहे रहे? काव कहे रहे का, जैसे तू कहे रहू कि जो बुढ़वा के कह दे कि हम आपन देबई, ओके बोलाई लियाओ, तो हम गए वैसे ओके कह दे हैं। इना बताओ कहाँ भूसा बेचाता है? भूसा, तू हमके कहे रहू भूसा बदे के? तक कथा बिदा गए रहू, हाँ। कथा बिदा भेजे रहू। तो हमके जो ते कही दे, बुढ़ऊ रोज आत हैं फेरा लगावे, अगर उनके पटाई लेक होए, तो आए के ले ले, इहे बती कह रहे ना। उहे बतिया हमहू उनसे कहे कि बुढ़ऊ चला देख ला हमरे घरे, हमरे दीदी से मोल भाव कई लिहा, अगर तुमके पटे तो तू हमरे दीदी से ले लिहा। ई छिनरे बुढ़ऊ गलती हो तब। हाँ, तब? छिनरे बुढ़ऊ अबे ना, हमें हमार जैसे का गलती? जैसे हैं, वैसे सोचत हैं सबके। खाली पगलनी ना, ई सही में ना, गाँव भर जहाँ जाते तहाँ कुचात है, यही जाते कुचात है। कुचही ना, उनकर वैसे करतबई बा है, वैसे देखहूँ मुँह छिनरा लागत। हम वहाँ बैठी रहे ना, तबे हमसे कहत रहा कि पेड़वा के निचवा, हम कहे कि पेड़वा के निचवा बहुत ठंडा बा, इहाँ सुते के होए तो बहुत मस्त हवा लागे, तो कहत हमार तख्तवा बा, कहत हम निकाल देई, तुहू सूता, हमहू सूती। हाँ, तुहू गए हो, पेड़ के नीचे सुते गई रहू, और कुछ काम धंधा रहा ना, का पेड़ के नीचे सूते। ए, थलुआइन, का जीजा? तई थली हुआ। का जीजा? ए भौजी, देथा ई ए ताल लदाए हैं ना हमले डोलिया में। का उगता है, पहिनत रही, का डोली में लगाए बा? आय? तू हमार पहिनत रहू? हमरे का, हमरे कपड़ा ना आइबा जौन हम तोहार ई फटहा चड्ढा पहिर के घूमब? तब त भौजी, तू अपने दीदी के अरे, त ई का तोहार है, जोड़िए जौन हो, ई का पहिनत रही का? अब निकाल दे, गुस्सा लगे बता। तू दत भाई, आउ बतावत हऊ। इतना बढ़िया माल डोली लाए, एमा में के काट के का कलू तू, और एमा ई बांधू लत्थी कही थे। तोहार बहनी ना, ई डोरिये तोहार काट के ना अपने साया में डाल ली। ददबा, यार, इतना तमल में आए? तमल में? हाँ, एक मिनट। दवन तकिया पे गेहुआ गाला हा, बोलियवा, उ केथत बांधे लहू? उ बांधे रे, उ बांधे रे। थमा दिए। तू थोते हबू हमार खिलाफ त धाव एमा में के डोली काट लूहू ने। हाँ, त ई फटा फुटा चड्ढा हम देखे, हम थोड़ी ना जाने कि ई ऐसे छितरान चड्ढा के पहिर के घूमत है। हाँ, हाँ, त तलुआन तू तात तू तबै ना। दिन भौजी, तू ताते रहू ना, तबै ना बोलत है, नहीं त अगर कहू और दूथल काते रहत ना। तो का करता? तब ओतल हम ना। ए चड्ढी ना पहने हैं। मतलब तो हाँ, तो यही देखत हौ कि चड्ढी ना पहिरे हाँ, है। तो सब बांधते हैं, क्यों ऐसे आए तो ऐसे खोल कैसे देखे ला? देखी, हाँ। देखी जीजा, चड्ढी ना पहिरे है सहियो में। हाँ? चड्ढी तो पहिरे है। पहिने है या देता है या पहिने है तद्दी। ई बतावा पहले, ए तलुआइन, है, अब तला ना, तू कलिया कहत रहू ना, तितोलवा खाए बिना, तला तितोला तोहाँ खियाइब। लेकिन कहाँ? आय? कहाँ से? हम बताइब ना, एक हमें दुपहलिया में ना थाप थूद गया होइहैं, थाप। और चोरी करे में सही रही ना? हाँ, तोली। चला, चला, जल्दी तब चला जाए। तोली। और तोली कलाई में ना पकड़ाई जावन ना, तुहे जौन चोरिया करबा जेकर ना, उ पूरा गोजिया, उ डंडवा, बसवा, कुल तोहरे गड़िया में लाद दे खड़े खड़े। अरे नाही। मुँह कहीं निकाल दे। नाही जात है। तात हलवान, तू थेला था उठा। ऊपरा, ऊपरा। इतना कमजोर है जीजा तू। ऊपरा हमरे का गिरत रच के तोरे ऊपर हाथ का रख दे, तू तो हमरे दिए के ऊपर गिरी पड़ा। दात हलवान, तू तब हमते मदाद तला तू दादा। नाही, अच्छा चला। ए दीदी, जा इनके संगे। तू मदाद करे लायक बतबे किए ने, तो मदाद ते उतारा था। मदाद बोले बुद्धि के मदाद करे कन के जाता। लेकिन ई बात बा जीजा, तोहार मजाक सब उड़ावत हन, काहे कि जौन तू तुतुरात है, काहे कि तू तुतुरात है इतना? बच्चा है ना भाई, माई दूध पियत है ना बहिंगे। ए देता भौजी, ता देता, देता तो थलुआ। तू आता ए जीजा, तू अबे दूध पियत है? हाँ, तबे तुतुरात है ना। आयो। हम तो जनते ही नहीं रहे, हमरे जीजा का। अरे नाही जीजा, तू तो बुरा मान गया। हाँ। सढ़ुआइन इतना नाई कह सकते। जे दूध पियत हुए तुतुरात, नींद भाग जे रहत हुए तुतुरात। ए दीदी, जाई इनके संगे अमवा तोड़ लियाई। तला, तला। नाही, एक नंबर छिनरा मनई है, तई बैठ जाओ आराम से, इनके जगह जा लेके। नाही, छिनरा फिनरा ना, जीजा सही है। हाँ, ए जीजा, चला, मजे मजे तोड़ के लियावा जाए और अचार बनवा जाए ओकर ना। हाँ, तो जा तू, जे करे जात हो, समझाती बतावत है। हाँ, जा तू बताई दे। जा तू बताइबू जब तक के। तू ना अब पहले तला ओहल बतिया दे, आवा, आवा तो। जाता कर पकड़ावत लात खावत तब सही रहबा। ई त हाथ है थलुआई ना। का? हम तो है ना, ले चल थे, हाउ वाला जौन पेड़ देखत हुआ। हाँ, हाँ। ओही में ना, तोहई ओही में ते थियाई, ओमा काहे कि ना, बहुत मीठ लागत है। सही में? हाँ, एक नंबर पेल है उ। लेकिन मीठ वाला का करबे जीजा? हाँ। मीठ वाला एक दू ठे खाइब, खट्टा वाला चाहे जौने अचार बनाई। अच्छा, खट्टा वाला पेल में खियाई? हाँ। वाह, देखा, हौ जौन हौ पेल देखात ना? हाँ। उ खट्टा वाला हो, ओमा तला तब तब एक काम करा, उही चला। तला, ऐसी, तला। ऐसी चला, एहर की जिन चला, एहर की के जन मनई ओनई होए, देख तला, आवा, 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 तला, आवा। आराम थी। एक नंबर ही बात है जानू, यही में तोला था। देते तनी, देते। तू तो नाई बतावत है कि पेड़ बा आगे। हाँ, ते तहाँ देखत रहो तू। ये जीजा, इनमें तो बड़ा गजब गजब आम फरा बा ना। हाँ, बड़का बड़का हो गए। कट। हाँ, भाई लोग, अगर ई क्लिप छूट जाए तो लाइक, शेयर, सब्सक्राइब काहे से हो जात कभी कभी। हाँ, बड़ा बड़ा हो गए, तोला थई ना हम, लूता, लूता, धीला, धीला उठाई ना। आज तो मजा ही आई, लेकिन आई। लूता। अले थलवान, ता तलाई धेला माली। लेकिन उतल, हाँ, उपला वाला बला हो ना। अली थलवा ले। ए ताम तलिका, ए थोतकई तोली। तोड़ दा, अच्छा। आवा, आवा, ये डरिया, डरिया पकड़ के लटका। इहल आवा, इहल ते आवत ना हो ना। या देखा, तोल, तोल, थोत्ता, थोत्ता, हाँ, हाँ। उहो तोला। हाँ, हाँ। अरे, गिर गया, गिर गया। तहाँ दिला, या। था दे था, कैथन, हाँ? एके तू हूँ पकड़ा। हाँ? नाही, हम तोला थे, तू था, तू था। दो तीन ठे तोड़ला। हाँ, तोला थे। ए जीजा। आय? ई त बहुत खट्टा आम बा। आय? बहुत खट्टा बा। तो ओथे का, तू तो कहू खट्टा खाम ना। ई त इतना खट्टा? हाँ। बहुत खट्टा बा। हाँ, तो ला, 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 था हम तोला थे फटाफट, फटाफट। मजे के तोड़ ना, मजे के। हाँ, रुक आज जा। तो मजा ही आ जाए। रुक जा। आज कुल लेके चला, खूब मस्त से खा बैठ के। लात लुहो ना, अथुआ तलिवा निमतौ, निमतौ। हाँ, हाँ, हाँ। ई करियवा नीमक ना आए जीजा। हाँ। अरे, चूरन करियवा, चूरन। हाँ, हाँ, तला ठीक। दुकान में तो हाँ, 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 हाँ। हाँ, जल्दी, जल्दी तोड़ा, जल्दी तोड़ा। केहू देखै ना। हाँ। हे बड़ा बा, हे तोड़ ला जीजा। हाँ, हाँ, ठीक है। तोड़ ला, तोड़ ला। हाँ, हाँ, ये ऊपरा वाला, ऊपरा वाला। कुल एन्ने ऊपरा वाला तोड़ ला। हाँ, तोड़ ला, तोड़ ला। ला, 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 ला। हाँ। आज तो मजा ही आ जाए। तौने पे भौजी कहत रहिन कि दो चार ठे पतिया तोड़ ला, जोने पतिया छुपाई ले, केहू देखा ही ना। तौने भौजी, हल, हल, तौने भौजी कहत रहिन कि पतला आई जाबा ना। हाँ। हाँ। और हो, उपला तोड़ी का? उपरा के का करे तोड़बा जीजा? लूटा, लूटा। अरे, अरे, जाए दने का के कपारे पे लगे ना तो कपार फूट जाए। लूटा, लूटा, हम धेला लेते आवत है, धेला ना। ये तो गएन ढेला, नहीं पता नहीं कब। हिया दूता नहीं त आई ही ना। ई का तू सड़नहा पकनहा चीज लिया लिया तोड़त है यार। लूटा। अली। बती दे, बती दे। जब कह दिया कि राहै दे तो झूठा है तू। लूती जा, लूती जा। दिला, दिला, वो बीना, या बीना, तुल। बीना, तू ही बीना। ना, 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 नुक दा। ई दुई ठे चुचुग्गा बा। बस करता जीजा। आवा, आवा। या देता। एक बार बतौरे पिछवा। हाँ। चला बस करा, बस करा, बस करा, नहीं केहू देख ले ना तो बहुत दिक्कत हो जाए। कट, अभी तू देखा हवा केहू आवता। ऐसे। हाँ, हाँ, चला। एक्शन, एक्शन। हाँ, नेला, आउ तो ना थाई। ए जीजा। हाँ? हेवा देखा केहू आवता। अनी देता नाम हो, यहाँ ला, यहाँ भाग। चल, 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 ए, ए, हट, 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 आओ, आओ, जल्दी भाग जाओ, भाग जाओ। यार देख दीदी, तू कहत रहो कि पकड़ाई जत जावा ना, यार देखा हमने कितना आम तोड़ के लिया है। हाँ, और ता थलुआइन दे तू, लेकिन तू दवन तहा तू हम तुरंत ही तली थे ना। हाँ, ई त बा जीजा, तू हमके बहुत माना था। हाँ। जवन कह दे इतना मार जीजा तुरंत अगर कह केहू देखे होए और रहन ले जहाँ घरे आए गया, तो फिर समझे रहा तोहरो का हाल करब। ओलहन ले तात लिहे। हाँ। पतला तुरंत तब न दानी। हाँ, तब का? हाँ। हाथ का तो क्यों तोरत के ना देखे होए कि हाँ, नहीं तोरत रहे, देखे रहे हम। क्यों रहा ना, जीजा? ओथे का मतलब हउ? तो देते तात ले आए। हाँ। अब खेते में कहीं तो का करे त हम का करना, तोहके, तुहू बताब, तुहू के। हाँ, और ले जा, चला। ले रहा ना, ले जा चापा दिखाई कितना। ई बतावा, ई का होए? का होए? खवाई जाए। देखा थलुआई, पना, उ तलियवा, नाही, तलियवा नमक, और उ का तलियवा चूना, चूरन। बताओ, का होए? हाँ? ई का होए? थवाए? थवाए? हाँ। थवाए? और ता? खा। अले खा। खा। हाँ, दाम था लेते, डबली कहाँ ऐते थाबे कलम। ई ना, हमने पहिले तला दाए ना, ललता मलता, ओतले बाद नमक, इतने, इथे लगल के, लगल के इके छील के, हाँ, तब काट के, मजा आई जाए। चला, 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 तुरंत चला, तुरंत। चला, हाँ? चला। चला, चला। ललका मरचो खाबे ना, गड़िया कहीं भभाबो हाँ, करे। तो ए जीजा, भभाए हमार ना, चला, ई बतावा, हाँ? तू और केकर भगाए? केकर भभाए? केकर भभाए? उल्टा सीधा जिन बोल, एक काम कर, तू भागा, ए जीजा, एक काम करा। हमरे घर से भागा। भागा। तू भागा, आज भागा। ए जीजा। हाँ, चला ना, ए जीजा, एक काम करा, हम ही तू खावा जाई और अगले बगले जे केहू भी होई, ओके ना देवा जाई। चला, चला, आवा, आवा, चला, चला, आवा, सुबह जल्दी। तो हमरे घर से भाग जा, आज भगत बहुत मारब हम, गुस्सा लग जाए था।